अच्छा अम्मा, अब हम चलत हई। कहियो हमरे आँखी से नाय दूर भा रहा भइया, आज चला जात ह, हमार करेजा जरत बाय। अरे माई, त चिंता ना कर, हम फोन फाटा करा करब संझा सबेरे, बातचीत कइ लिया करब वीडियो कॉल पे। ठीक बा भइया, जात ह भइया त पहुँचते भर मा फोन किहा, और खाए पिए का ख्याल रख्या अपने। वही बैगिया में सतुआ पिसाई के धई देहे है एक पन्नी में, जब खाना वाना ना बनाए रहा त अपन उहे घोर के पी लिहा। गर्मी के दिन या पेट साफ रहे वसे। ठीक बा माई। टिनकू क माई, अब हम जात हई, माई के, गेदहरन के और छोटकिन के सबका ख्याल रखियो, घर दुआर संभारियो। अच्छा, जात ह त जल्दी लौट्या। हाँ, जात हई त ई ना कहू कि बढ़िया से कमाई, जल्दी लौटी नहीं आई। अच्छा चला, अब खुशी मना के हमका विदा करा, मुँह ना लटकाए रहा। का खुशी मना के विदा करी? मारे माया के हमार करेजा दहका जात बाय। अच्छा सुना, एन्हन बीचे माई क तबीयत कुछ ज्यादा गड़बड़ चलती रही, मार झुरान जाती हैं, तो तिनची माई क बढ़िया से ख्याल रखियो। अच्छा, जा फिर कमाए आवा, वही एक ठो देवरे के शादी करे के बा, नंद के शादी करे के बा, आपन लड़के तैयार भवा है, उनका पढ़ाई लिखाई सब खर्चे बा दुनिया भर के। और का, देखत तो हो भाई, घर दुआर कुछ नाय बना बा, जाई कुछ कमाई उमाई, घर दुआर बनाई, सबका शादी बियाह करी, यहाँ गाँव में रह के कुछ होई पावत है? चला ठीक बा जा, लेकिन कहूँ मुँह ना मारे लाग्या। तू ना मोटका, उल्टा ही बोलबू। अच्छा जात हई माई। जा लाल। उदास ना हो माई, देखत है लड़कन बच्चन के सबका शादी करे के बा, सबका पढ़ाई लिखाई देखे के बा, घर अलग से बनवावे के बा, सब कहाँ से होए? कमाए ना जाब तो घर से तो खर्चा पूर कई मिले। जा भइया, जात है तू, हमार करेजा फाटत बा, लेकिन जात है भइया, अपन खाए पिए नहाए धोए के बढ़िया से ध्यान रख्या। ठीक बा माई, तै रोउ ना, ना हमार जाए के ना मन कहे। अच्छा, नाही ना रोउब भइया, जा तू। अब पहुँचे तो फोन कइ दिहा भइया। अब काम धाम तंची मन लगाई के किहा। हाँ, हाँ, ठीक बा माई। अच्छा हे माई, तहूँ अपने शरीरी के और खाए पिए के तिनची ध्यान रखे, नाहीं त दिन भर खेते में खटती रहू और पतोह बैठ के मजा करे। अरे नहीं, नहीं, ठीक बा भइया। अगर कुछ एन्हन कहिहैं वहिहैं, मुँह फुलइहैं तो हमें फोन कइके बतायू। चला ठीक बा भइया। हम जात हई छोटका, तोहरे दूनो जनी और झिनकू क माई, तीनों जनी मिलके टहल कइ लिया किहियो, झगड़ा ना करियो। ठीक बा भइया। और लड़िका तू सब जने मन लगाए के पढ़ाई करे जाया, हम जाब त हुआँ से पैसा भेजब, फीस ऊस जमा कइ दइहैं तोहार मम्मी। ठीक बा बड़के दादा। और खूब मन लगाए के पढ़ाई करे जाया, केहू आवे लागे बम्बई से त नमकीन, टाफी, बिस्कुट, खजूर कुल हम पठाई देब तोहरे सब की ताई। ठीक बा बप्पा। बड़के दादा, लेमन टूथवा भेज दिहा, लेमन टूथ। अरे ठीक बा हमार चमियला बिटिया, हम भेज देब तोहरी ताई लाबन चूस। अच्छा माई, अब हम चलत हई, नाहीं गड़िया छूटी जाए। रह जा भइया, ढेर कौनो उआरी ली। जय भगवान भगवती माई, जय जोड़े रखो, जय सुख जय कमाई खा खाई। खाना लिया, गुड़ दही खाई लिया, सुबह हुआ था। बस अब जाई? हाँ, अब जा। चला लड़िका पढ़त जा। आ तोहरे सब जनी चला अपन कारबार देखा। बेटवा हमार कमाए चला गा। रहत रहत घर में चहल पहली रहती रही। यहाँ से आवे माई, वहाँ से आवे माई। हमार लाल चला गए, हमार घर सून होइगा। सबेरे से धनिया पछोरत पछोरत ई जून होई गए। अब जाई दुई लोटा नहाए धोए के तिनची चाय पानी कैली। खाना वाना बनिन गवा होए, नहाए धोए ली त खाई। अरे हे अम्मा, कहाँ जाती है? जाती रहन नहाए। नहाए धोए बाद में अम्मा, हना लिया झिनकू बप्पा क फोन आए बा, लिया बतैया लिया। लिया बोला। अरे माई, हम बम्बई पहुँच गयन। चला बढ़िया बा भइया, कुशल मंगल से पहुँच गया। त खाना पीना व्यवस्था कैसे करबा? अरे माई, त टेंशन ना ले, हमका बहुत बढ़िया कंपनी मिल गई बा, बहुत बढ़िया काम पाए है। यही कंपनी में खाना पीना रहना सब फ्री बा, जितना कमाब सब बचबे करे। बस यह जान ले माई कि अब आपन घर एकदम माला माल होए वाला बा। अरे हमार लाल, तोहार जांगर पौरुख बना रहे, बढ़िया से रहबा त पैसा त बहुत आए। हाँ, अब तोहरा काम बना रहे बूढ़ा। का रे माई, झिनकुआ के माई बा बगलिया का? हाँ भइया, ये खड़ी बा फोन वाला के। फोन किहन है, एक्कौ दाईं बोली ना, डायरेक्ट तहिन का पकड़ाए दिहिस माई। काहे ना बोली हो दुलहिन? आ का बोली हम? हमका पूछी नहीं एक्कौ दाईं। हेलो? चल ठीक बा माई, धरत हई फोन, ना बतियाए त ना बतियाए। देखती है बहिनी, हेलो हेलो किहे जात है, तब कहत है बोलती नहीं ना। लागत बा हमरे झिनकू बप्पा बम्बई जाते बदलि गए का? हाँ? बतावा ले, हर साल महा सरसों होती रही, ये सब सरसों ये नास होई गए सब। गए हो, जवन रही तवन काट पीट के चली आवत है, जवन निकरे तवन देखा जाए। हे नहीं तो चार ठो लड़िका अहैं घर मा, मूड़े तेल सेल धरे का, मींजे खूंदे का, दुनियन खर्चे रहत है तेले के। अब सरसों ससुर हर साल नास होइ जात है। ये लील गहवे जवन है दहिजरक पूत, यनकी जाति सब बर्बाद हुअत है। वनसे जवन बचत है, ये साँड़े नास कइ दियत है। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? ए अम्मा, झिनकन दूधवा खतम होइ गा बा डिब्बा वाला, मंगाई दे तू एक डिब्बा दूध। अरे तो कहाँ बा पैसा हमरे लगे, हम पैसा छापत हई, दूध मंगाई दी? अब का करी अम्मा, 6 महीना से वनहू घरहिन बैठा है, और तुहू न देबू तो कहाँ से मंगाउब? जा कैसे कैसे काम चलावा, बड़कू गवा है, अब पैसा वैसा भेजिहैं तो लाई दियब दूध फूध। अरे अम्मा, का हम अपना खाए ताई ना मांगत हई, आखिर दूधवा ना मंगाबू तो का पियाउब हम लड़िकवा का? देखत यह बहिनी, खेते से आवत है, एक लोटा पानी ना पूछी कि लिया अम्मा पी लिया, और आई गई फरमाइश लइके। आज जब एकदम से चुकी गा तबे तोहरे आंधी आई, पहिले ना बताए पावती रही। बता, अबही ना खरीद पावती है, पहिले कैसे खरीद देती? अच्छा चला, दुइ चार दिन गम करा, फिर देखा मंगाई दिया। तबलक हमार लड़िका वैसे भूखे रहे बूढ़ा, जानत यह हमरे दूध नाई हुअत। जवन सरसैया पीट के धरे है, उहे बेच के मंगाई दिया दूधवा। भतार काटा घुघुट्टा हो, हियाँ वैसे साल भर की ताई सरसों कम परत बा, वही में इनका चली बेचिउ ली। चुपाई मार के चलिन जायो, पैसा आई जाए तो हम खरीद देबै, जा कैसो कैसो काम चलावा। बूढ़ा टूढ़ा नाही तो हमरी ताई इनकी ऐसे नाई निकलत। 6 महीना से हमार मनसेधू घरे का बैठी गवा, और बूढ़ा रंग देखावे लागी। खेते से आयन, वैसे मूड़ गरम रहा, आई और गरम कई दी। हेलो, हाँ, का कहत है? माई से बतियाबा? अरे हमसे ना बतिया के मन कहत का? हरदम माइन माइन रटे रहत है। अब जवन माई बा तवन तई नाय है, और जवन तई है तवन माई नाय ना। बात हमार समझा कर, लइके जा माई के लगे फोन जल्दी। अरे त का दाई, टाइम निकाल के हमहू तंची बतियाई लिया करा। अच्छा ठीक बा, कुछ अर्जेंट काम बा, लइ जा माई के दे फोनवा, बाद में तोरे लगे फोन करब। ए अम्मा हे, हना लिया झिनकू बप्पा फोन करे हैं। बोला। हेलो। हाँ भैया, भले बाट्या? हाँ माई, हम ठीक है, तै भले है? हाँ भैया, हम ठीक है, है। अच्छा हे माई, मोबाइलिया हैंड फ्री त नाई ना? हे अम्मा, कह दिया नाही। नाही भैया। चल ठीक बा ना माई, स्पीकर कम कइ दे है मोबाइलिया के ना। काव कही रे मोटकी? अरे बूढ़ा, कह दिया हाँ। हाँ भैया हाँ, स्पीकर कम बा, बोला। अच्छा ठीक बा माई, भले के हे आवाजिया कम कइ देना है, मोटकी सुन लिया। हम ई कहत हई ना कि आपन जौन पासबुक बा ओकर फोटो खिंचवाई के और हमरे मोबाइल भेज दे, तोरे खाता पर हम 60,000 रुपया भेजत हई अबे तुरंत। अरे मोरी माई हो, 60,000? चला ठीक बा भैया, फिर भेज दिया। चला ठीक बा भैया, पतोहिया से हम फोटो खिंचवा के भेजवाई दिया थई। का भेजवाई दिया थी बूढ़ा? पगलाई गए हो, सठियाई गए हो का? अब बुढ़ाई गए तू चलबू बैंक में लाइन लगावे? न पढ़े है, न लिखे है, वही बैंक में जाबू तुमका सब उल्लुआई ले है। अब ऐसे नहीं चली पाऊ तू, रोज रोज तुहे बैंक में दौरा जाए के पड़े। तब काव करी मोटकी? अरे बूढ़ा, तुहे कुछ नाई करे के बा, तू आराम करा। हम अपने पासबुक के फोटो खींच के भेज दिया थई। जाबू बैंक में, चार जने चिरौरी करबू, "हे भैया हमार फार्म भर दिया, हे बहनी हमार फार्म भर दिया।" अब केहू सुने उने ना। आ हम रहे बढ़िया पढ़े लिखे है, जाए दनदनाए के साइन करब, दनदनाए के बढ़िया पैसा निकलो, लाए के तोरे हाथे थमाई दिया। आ उड़ाई आपन जैसे मन कहे वैसे। चला ठीक बा, फिर दुलहिन अपने वाला भेज दिया। चला ठीक बा दुलहिन, चाहे हमार खाता नंबरवा दिया, चाहे आपन दिया, पैसा तो घरहिन में आवे के बा। हाँ अम्मा, उहे तो हमहू कहत हई। ए अम्मा। का बा रे, तोन्हन काव करे आए है? ओए अम्मा, जिज्जी खाता में पैसा मंगवावती है, हमरे सबके खाता में 1,000-500 मंगवाई दिया। और का, का हमरे सब पतोह ना होई, नहीं पतोह होई? अरे त का, उनका अलगे से ना आई बाटे, इकट्ठा आवत बा, वही घर का काम होए कि हुआँ सबकी ताई अलगे अलगे पैसा आए। हमरे खाता में भेजत रहा हमार बेटा हुआ, लेकिन हम निकाल उकाल पउबे ना करब, वही हमारा मोटकी खाता में मंगवावत है। अरे त अम्मा, पैसवा हमरे में भेजवाई दिए हुआ तू, तो हम ही तुमका निकाल के दे दिए हुई। अरे अम्मा, दखिनहा बाजार बाजार जाबो कम कराथिन, वसे अच्छा तो हमरे में भेजवाए हुए तू, हम ही तुमका निकाल के दे दी थी। अच्छा, ई बतावा तोहरे दुई जनी, 6 महीना से अपन अपन मनसेधू यही घरइन में बैठाए है, न कमाए पठवती है, न कुछ करे का, आ ऊपर से चली है पैसा लिए। अरे बूढ़ा, तू ही तो कहू कि दीपावलिया कइ लिया तब जा। हाँ, दीपावली बीत गए तो कहू होलिया कइ लिया भैया तब जा। अरे हमार माई लोग, हम कहिया कहन है, रोके है वो अपना सब जनी, अब कहती है हमका। बतावा, एक ठो बेटवा हमार कमवाइए, मार सब जनी छीना झपटी मचाए है। कुछ ना, इकट्ठा पैसा आए खाता पर, मोटकी निकाल के हमका दे, और घर का जितना काम बा सब हम इकट्ठा करब, सबका खर्चा पानी दियब। जा अपन अपन टहली देखा। ए अम्मा, तोहरे ऊपर तो हमें पूरा विश्वास बा कि तू सबका एक भाव देखबू, लेकिन बड़की जिज्जी के ऊपर हमें विश्वास नहीं न तंचो। अरे तोहार जिज्जी का करिहे, करक तो हमै बा कुली ना। हाँ, ठीक बा अम्मा, एक आध हजार हमरे खाता मंगवाइ दिया बड़काऊ से कहि के, हमरे लड़का के दूध नाई ना, का पियाई हम? अरे अम्मा, हमरे सब तोहरे पतोह होई का, हमरे सब न होई? हमरे सबका ना ध्यान रखबू? हे अम्मा, हम तो तोहार सबसे छोट मोट पतोह होई, तोहका तो और हमका दुलार से रखे के चाही। अच्छा, अब तुहे रील बनावे के दिया नाई होत बे, अब नाई तुहे वीडियो बनावे के बा। 18 दाईं गोहरावत रहन, तबो नाई निकरती रही दोनों जनी। अब आज खाता नंबर के नाव सुनी तो दौड़ते चली आयो बिना बुलाए। 18 दाईं छोटकी, छोटकी, छोटकी गोहरावत रहन, लागे जैसे छोटकी कनवै जरि गवा। अब आज बलावइउ का नाई पर दन्न से पहुँच गयो। जात हई बूढ़ा, हमहू बड़काऊ के नंबर जानी थी, हमहू आपन खाता नंबर भेज देब, कह देब, "भैया, हमरे खाता पे 1000 भेजा।" अच्छा, जा हियाँ से, जा निकरा, जा अपन अपन टहली देखा, बड़ी खाता नंबर भेजे वाली है। चला हो ललका जीजी, ये वही बड़की जीजी कहा करिहैं, अपने सबके कहा थोड़ा करिहैं। बहुत विश्वास करा थी ना, एक दिन ना धोखा खाई बूढ़ा तो कहिहैं वही लागे। आ चल तू ललका जीजी, जौन करिहैं तौन खुदे भोगिहैं, हमसे तोसे कौन मतलब बा? वाह रे पतोह है, वाह वाह। देखियो बहिनी, पैसा का नाम सुनते सब जनी दौरी चली आई। हमरे बड़की के ऊपर हमें पूरा विश्वास बा, वो बहुत अच्छी तरीके से हमार घर चलाई ले। और एन्हन भतार काटिन, एन्हन तो खाली अपने ताई मरी जात हिन। हमरे बेटा के दूध नाई ना, हमरे साड़ी नाई ना, हमरे हियई नाई ना, हमरे हुआई नाई ना, अपने ताई परेशान रहत हिन। एन्हन के बावन खर्चा रहत है, एन्हन तो जेतना पैसा रहे कुल वैसे उड़ाए बैठी रही है, का घर चलाई है? न सासु का खियाल, न ससुर का खियाल बा, न जेठानी का खियाल बा, न लड़िकन का खियाल बा, बस खाली आपन। झगड़ा करे कह दिया तो सबसे आगे रही है दोनों जनी। देखत यहाँ बहिनी, खेते से जर मर के आवत है, एक्को मिला पूछी ना कि अम्मा खाई कि नाई खाई, बस खाली पैसा, पैसा, पैसा। जाई बहिनी नहाई खाई ली, एहन के आशा बैठी रह, तैसे बैठी रह जाब। खाता तो हमरे पैसा आइ गवा बा, अब जाई निकाली लाई और लाई के बूढ़ा के दे दी, आपन जहाँ मन कहे तहाँ खर्चा करे। गा रहेन गंगा रमवा खिया ट्रैक्टर कहाए, अउ सार 4000 बाकी काउ बा हमार, हमार खेत जोते से मना कइ दिहिस। बतावा, 10-12 बीघा प्लाट हमार छीछा लेदर परा बा, अब कैसे का हुए, कैसे हमार खेत जोताए? लागत बा हमका कौनो न कौनो दिमाग लगावे के परी। अब के जोताए, कैसे हमार खेत बोआए, एक्को हमार दिमाग काम नाय करत बाय। खाता में तो हमरे 2.5 लाख रुपया बाय, सोचत है अपने सरवा से 1 लाख मांग ली, लेकिन उ सार तो एकदम निकम्मा बा, ओकरे तो कुछ हुआबे न करे, उ काव दी। और केसे मांगी कि तो अपने बहनोई से मांग ली। बहनोइयो के स्थिति ऐसे थी, कुछ ठीक ठाक नाय देखाती बा, कावन से कहबे करी। अच्छा, अबहीं के दिमाग काम करिस। अगर अपने बिटिया से हम 1 लाख रुपया मांग लियब, त उ तुरंत दे दे। सुने हई गवैया बहुत बढ़िया नौकरी करत हैं, अब अच्छा पैसा कमात हैं। एक दिन फोन किहे रही हमार बिटियावा, त बतावत ही रही कि पहिलिन दाईं 60,000 भेजे रही। चली बिटिया के लगे फोन लगाई, बिटिया हमार जरूर मदद करी। 2.5 लाख है ये बा हमरे खतवा मा, 1 लाख बिटियावा से लइ लियब, कुल 3.5 लाख होइ जाए। अब खट से ट्रैक्टर निखरवाई लियब लोन पे, और बिहाना ही लइ जाए के आपन पूरा खेत जोतब। उनके सरऊ के हम गुलाम थोड़े हई, वही ना जोतिहैं का हमार खेतवा ना जोता जाए। बिहाना ही हम ट्रैक्टर खरीदी थी। चल था यही लागे बिटिया के लगे फोन लगाऊ। वैसे भैया, बिटिया हमार नहकार्य ना, हमार मान जरूर रख ले। काहे से भैया हमार बिटिया हुई ना। घंटिया तो जाती बा, उठौती ना आई ना। हेलो, हाँ बाबूजी, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बताओ बाबू, माई ठीक है? हाँ बिटिया, माई वाई तोहार ठीक यहाँ। एक ठो बड़ा जरूरी काम आइ गा रहा, उहे तुमसे कहवैया रहन। कवन काम बा बाबू, कटिया करावे के बा का? अरे नाही बिटिया, कटिया वटिया नाई करावे के बा, बोवैया हई ककरी, और ट्रैक्टरो वाला सार जवाब दे दीस, खेतवा नाई हमार जोतत बा। अरे त नहकार दीस, ओमा कौन बात बा बाबू, दूसर ट्रैक्टर कइ लिया, वसे जोतवाइ लिया। नाही बिटिया, अब हम दूसरे के ना कहब, सोचत हई हम अपन खुदे के ट्रैक्टर निखरवाइ ली। अरे बाबू, तुही काई का पगलाइ गए है, बुढ़ाई दाई चला है ट्रैक्टर खरीदे। कुदारी दाई लाई गोड़ी डावा ना, वैसे गाड़ी दिया, उड़द तो वैसे जामी जात है। अरे नाही बिटिया, अब हम जिद कइ लिहन त कइ लिहन, अब ट्रैक्टर खरीदब तो खरीदब। बस एक ठो तुमसे सहायता चाहत रहा, 1 लाख रुपया हमें दे दिया तू तो बहुत बढ़िया रहा। 1 लाख दे दिया तू बिटिया ना, तो हम बिहाने नवा ट्रैक्टर खरीद लीत, नवा ले ली चाहे सेकंड हैंड ले ली, कम से कम सारन का दिखाई दीत कि हाँ हम ट्रैक्टर खरीद सकी थी, अपन खेत जोत सकी थी। अरे बाबू, तुहू का जनी का एकदम बौराई गवा है, पैसा एको हइये नहीं ना, उसान इतनी बड़ी दिखावत है। अगले महीने हमरे देवरे के बियाह परा बाटे, पैसा तुहे दे दिया तो हमरे कुल खर्चवा कैसे चली? अरे बहनी, और बा, 1 लाख कम पड़त बा, उहे वतना जुगाड़ कइ दे तू, हम पठवत हई छोटकिया का। अरे दादा, का कही, हमरे कुछ समझ में ना आवत बा। चला ठीक बा, फिर देखी थी। चल ठीक बा बिटिया, हम पठवत हई छोटकिया का संझा ले, और दे देहे जरूर। ठीक बा बाबू, देखत हई। बिटिया से कहि दिया ना, अब जुगाड़ होइ जाए। अब चली जल्दी से ट्रैक्टर लिए तैयारी करी। बतावा ले, हमरे खाता में 67,000 रुपया बाय। बाबू हमार मांगत हैं 1 लाख रुपया, अब बाकी पैसा कहाँ से हम जुहाई? बाबू के हमरे इज्जत के सवाल बा, सन साही पुतरी गवा है। बुढ़ाई दाई हमार बाबुओ जिद्दी परी गवा है। अगर न पैसवा दियब त हमरे बाबू क पगड़ी नीचे गिरी जाए। अब बाबू क हमरे गिरे दिन पे उनका इज्जत हमें रखइन का परे। काव करी, कैसे काव करी, कवन दिमाग लगाई? ए हाँ, 60-65 हजार के हमार झुमकवै बा कनवा के। चलत हई उहै बेच दियब, चाहे बेच दियब, चाहे गिरव धई दियब, और लइके पैसा अपने बाबू के दे दियब। अब तो बाबू के अपने इज्जत रखबे करब। का करी बहिनी, नैहरे के माया जौन हुअत है ना, बहुते अपरंपार रहत है। नैहरे के माया पीछा नाहीं छोड़त। जाए बहिनी, फिर जल्दी से जुगाड़ कइके भेजवाई दी। ससुर नाहीं तो हमार खेत ना जोतिहैं, आए गए अपने दीदी खिया। ले चलत हई 1 लाख रुपया और नया ट्रैक्टर निकरवाउब तुरंत अपने बाबू के ताईं और सारा खेत जोतब। मनहु ससुर देखाई दियब कि हमरे का औकात बिया। अरे का हो भैया, कब तू आया? पाए लागी अम्मा, अबहीं है अउते है। जिया नीके रहा भैया। अच्छा बैठा, कुछ दाना पानी करा। अरे नहीं अम्मा, बैठा बैठा अपना टेम नाई ना, उन्हीं दीदी बलवाई दिया, उन्हीं से मिले आए है। अरे बैठा भैया, बलवावत है दीदी, तोहरे वैसे दाना पानी लेहे आवे कुछ। मोटकी, ए मोटकी, अरे देख तोर भैया आए है। ई सुने ना, लागत बा हमहिन का जाए परे। दीदी प्रणाम। खुश रहा भैया, बड़ी जल्दी आइ गया। सोचे रहन बुढ़िया चली जाए खेतवा तबले आया, औते त ठीक रहा। अरे दीदी, बूढ़ा गई तोहार घरा महका, यही लागे लाग दे दिया पैसा, हम चली। हाँ भैया, हम जानत रहन बूढ़ा घरा में है, यही के मारा हम यही लागे लेहे आयन पैसवा। हले ले, हाली से लुकवाई ले और जल्दी से चला जा, नाहीं बूढ़ा उढ़ा देख लेइहैं। अरे का वा रे मोटकी, का वा दियत है? अरे मोरी मैया रे, अब का होए? बुढ़िया त देख लिहिस। लागत बा कौनो बहाना मारे के परे, नाहीं बे हम फंसी जाब। तू बूढ़ा का जनी का झूठा इंक्वायरी करत ही। का दे दियत है? कौनो हीरा मोती ना तोहार दे दियत है। अरे जनती नहीं है अम्मा, हमार भौजैया परिया के नियत बाटे। त उहे चार ठो खटाई मांगे रही, उहे खटैया या देहे है भर के पन्नी में। अच्छा, अच्छा, तब ऐसा नाई कहा तू मोटका। अरे बूढ़ा, तू ऐसे का जनी का शंका करे लागा थी, का कही? चल ठीक बा भैया, जा लइके फोन कइके हाल चाल बताया भौजी के। हाँ, हाँ, ठीक बा दीदी, बताओ। राम जी के भइले जनमवा हो मन झूमत बा, चैत राम नवमी के दिनवा हो मन झूमत बा। राम जी के भइले जनमवा हो मन झूमत बा, चैत राम नवमी के दिनवा हो मन झूमत बा। अम्मा, ए अम्मा। का बा रे छोटकी? ए अम्मा, एक महीना दिन हुअत बा, तुमसे कहन है दूधवा खरीद दिया, लेकिन खरीदी नाय है। कैसे कैसे एक महीना अपने लड़कन का दाली के पानी पियाई के, रोटी के बकला खवाई के, कैसे कैसे जियायन। अब तो बड़का पैसवा भेजे ना है ना, तो मंगाए ना दिया तू दूधवा हमरे लड़कवा की ताईं। हे अम्मा, वैसे हमरे गोड़वा के पैलवा जरुआए आई, टूटी गवा बाय। और नाय तो तोहार ना जाए के मन कहत हुए, तो हमका पैसवा दे दिया, हम खुदे जाब खरीद लाउब। वैसे दूधवा खरीद लाउब लड़कवा के ताईं अपने, और वैसे पैलवा जोड़ाई लाउब। हाँ अम्मा, हमरे गटई महका माला टूटी गवा बाटे, दे दे तू हमहू कुछ पैसा तो हमहू चली जाई दखिनही सथवा, अपन मालवा जोड़वाए लाइत। अब तोहरो यही लागे टूटी गा। अरे अम्मा, टूट त बा कहिए से, धागा लाई जोर जोर पहिरत है कौनो खान। अब पैसा हुए तो जोड़वाए दिया। अच्छा चला ठीक बा, दोनों जनी जा और मोटकी से कह दिया पैसा दे दिया और ले जाए के दोनों जनी अपन जोड़वा उड़वा के लेके चली आवा। पैसा बा जीजी के लगा? कहो बूढ़ा, देइहैं पैसा हमरे सबका, नहीं दिया बहिने कर। अरे काहे ना देइहैं, कुल पैसा उनके खतवा में बा, कुल कमावा उनका देखे के बा त दिया बहिने करिहैं। जा तोहरे सब जनी देइहैं जा। चला ठीक बा अम्मा, कहत इहा त जात है। अपने दादा के पैसा दई के उनके बात ही राख लिहन। हाँ, ट्रैक्टर खरीद लिहिन, जान ले उनके मान सम्मान बच गवा। अब अच्छा भवा अपने बाबू के बढ़िया समझाए दिहन कि अगले महीने में हमरे देवर का शादी बा, सारा पैसा लौटाए दिहा। चला बियाह वाले पैसा दइन दइहैं, कवन दिक्कत ही आए, आखिर सबका मदद करे के चाही। ए जीजी। का बा दखिनाही? ए जीजी, हमार पायल टूटी गवा बा। अब गए रहन बूढ़ा से पैसा मांगे, हम कहन अम्मा दे दिया पैसा, जाके पायलवा जोड़वा ली। त कहीं कि जा उन्हीं अपने बड़की जीजी से मांग लिया, उन्हीं के लगे बा पैसा। हाँ जीजी, इनका पायल टूट बा, हमरे गटई महका टूट बा। त लावा पैसा दे दिया, हमरे सब जाई जोड़वाई लाई। अच्छा, यही तय दोनों जनी आए हो संगठन बनाई के? अरे नाही जीजी, संगठन बनाई के नाय, देखत इहा शादी बियाह ऐसे ही नकचात बाटे, टोला पड़ोस में सबके बारात आए, अब टूटा टूटा माला पहिरे में नाय नीक लागत ना। चार मनई बटोरबे करिहे जीजी, जनती नहीं है तो छूछे गोड़े हम रहबे। अरे चार दिन से तोहरे सबका पायल का टूट गया, मार तुरंत उछर का माछर होई गई, बनवाउबे करा, बनवाउबे करा। हमार पायल टूट जात रहा, साल साल भर 6-6 महीने वैसे पहिरती रहन है, अब इन्हें पायलन का डोलती रहन। अब बूढ़ा टूढ़ा कैसे कही नी कि हमरे खाता में पैसा आए बा? पैसा अपने खाता में मंगावती है बूढ़ा, बटोर बटोर अपना धरती है, अब कह दीन हमका। अरे जीजी, वही दिन देखे ना अपन खाता नंबरवा भेजे रही व्हाट्सएप पर, अब कहती है बूढ़ा खाता में आवत है। अरे तो हाँ, उनका पगार वही रुकी गई बाटे, अबहीं पगार ये नहीं पाए हैं तो का देइहैं? अबही ना आए बा पैसा वैसा। आ काहे न जातू बूढ़ा से कह देतू, गेहूं चाउर बेच के तोहरे सबका पायल बनवाई दिए। चला थई अब बूढ़ा से पूछी थी कि कितना पैसा हमरे खाता प आए बा। हाँ, हाँ, चला पूछ लिया, नहीं तो कही नहीं कि जा अपने जीजी से मांग लिया। ई बतावा, अगर हमरे खाता में पैसा आए हुआ तो हम अपना नैहरे चली गए हुए। हाँ जीजी, सही कहती है, ढेर दिन से ना गई हूँ। अम्मा, अरे हे अम्मा, तनी हियाँ आवा ता। का भा हो? ये अम्मा, झूठ बोल दिया। कहो ए बूढ़ा, कहाँ हमरे खाता में पैसा आए बा? हाँ, हाँ, बताई दिया अम्मा, तू तो कहती रही हूँ कि तोहरे जीजी खाता में पैसा आए बा, जा ले लिया तोहरे दोनों जनी। ए हो, देख दुल्हनिया, हमरी जान ला भैया भुलाए गवा पैसा भेजे का। कहे त रहा भेजे का, मुला हमरी जान भेजिस नाय अबही। सबेरवा हमसे बतियान रहा त कहिस भेजे का, लेकिन हमरी जान भेजिस नाय, अबही पाएन न होए। देखियो ललका जीजी, देखियो कैसे बदली गई सास पतोह। अरे दखिनही, हमें लागत कौनो बड़ी भारी इनके दोनों जनी के साजिश ही बा। हाँ ललका जीजी, सही कही। अरे हे बूढ़ा, नाय चंदिया वाला बनवावती है तो ठू गिलेंटन का खरीद दिया, कम से कम गोड़वा में रहे तो। नाय चार मनई अड़ोस पड़ोस में अइहैं शादी ब्याह है तो का कहिहैं? अरे तो का हमा पैसा ना लागे, वो बिना पैसा का आई जाए? तब तू का चाहत यह बूढ़ा, चार मनई अइहैं तो हम ऐसे नंगे गोड़े चली? अरे का सब अइहैं तो खाली तोहार वह गोड़वई लखिहैं? हम तो खेते बारी जाई थी, हमका नाय केहू लखत, हमार नाय हाथ गोड़ निहारत। चला जा, अपन अपन टहली देखा, जब पैसा आए तो देखा जाए, तब बनवाई दिए। बुढ़न जाना ही तब हमरे सबकी ताई केहू के नाई रह जात। बैठे बैठे खाती है सब जनी, ऊपर से फैशन इतना हाई बाय। देखती है अम्मा, गजब एधन का हिम्मत जुटत है, दूसरे का मनसेधू से खर्चा मांगत ही। और जानती है अम्मा, एनहन का अगर दई देबा कुल पैसा ना, तो एनहन कुल पैसा फूंक देई। हम सोचत है कि एक एक पैसा बचाई, जौने घर दुआर बनी जाए, शादी ब्याह ढंग से होई जाए। लेकिन एनहन का खाली वह पायल, झुमका, मेकअप, इहे कुल देखात है। हम जानत हई अम्मा, अगर हम पैसा निकाल के ले आउब ना, तो एनहन मांग मांग के ऐसे खर्च कर देइहैं। कहूँ साड़ी खरीदिहैं, कहूँ पायल खरीदिहैं, कहूँ बिछुआ खरीदिहैं, कहूँ मेकअप का सामान खरीदिहैं, और ना होए तो गोलगप्पा वाला आवत है बेचे रोज, गोलगप्पा ले ले खाई लेइहैं। यही मारे हम पैसा ना निकारत हई अम्मा। अरे नाही रे दुल्हनिया, अब एतना कंजूसी नाय करा जात। पयलवा टूट बा वनहन के, ओकर माला टूट बा, चार मनई अइहैं दुआरे, देखिहैं, पयलवा बनवाए देते तो ठीक रहा। का ठीक रहा बूढ़ा, तुहू फूंके पे लागी है। हाँ, हम बड़ी बड़ी सोचत हई, तोरे सब जनी एकदम छोटे सोचबू। चलो जाए दिया, फिर ठीक बा, आवे दिया पैसा बा, तब अपन निकलवा के दे दिहू। हाँ, हाँ, ठीक बा बूढ़ा। हे बूढ़ा, हमसे बिना पूछे केहू के हामी ना भरा करा, बताए दिया थई। चला ठीक बा दुलहिन। देखियो बहिनी, केतनी समझदार हमार पतोह बा, केतना नीक दिमाग लगाए बा। सारा पैसा काट कपट बटोर के कुली धरत बा। सोचत बा बिहान का घर दुआर बने, ऐसन पतोह भगवान सबका दिए। अरे दुई ठू ओनहन भतार काटिनी है, रोज एनहन का खर्चा घटी रहे, कहूँ पायल टूट बा, कहूँ माला टूट बा, कहूँ दूध नाय ना, कहूँ हे नाय ना, कहूँ हो नाय ना, दिवस भर का खर्चा। निरमा घटा बा, साबुन घटा बा, तेल घटा बा, मसाला घटा बा, रोज एक ना एक खर्चा। एनहन तो खाली खाए प उतारू हइन, लुटाए प उतारू हइन। एनहन का कौनो चिंता नाय ना कि घर दुआर बने कि ना बने। एक ठो हमार बड़की पतोह बाटे, इतना समझदार बा कि काट कपट के सारा पैसा बटोरती बाटे कि हमार घर दुआर बढ़िया बने। हाँ, यस पतोह चाही कि सीज बटोर के बड़ा काम करे। इनके सब जनी की नाय चाही कि घर फूकनी रहे। आज हमार दिल खुश होई गवा। लाओ अपने बेटवा के लगे फोन लगाई आज। हेलो। हाँ माई प्रणाम। अब्बा इहे हम फोनो तोरे लगा करइये रहन माई। चला भैया ठीक है, हाल चाल बढ़िया बा? हाँ माई, हाल चाल सब बढ़िया बा। अब आज 2 तारीख ही होई गए। 2 तारीख होई गए तब भैया पैसा लगाई दिया का? हाँ माई, 9 लाख रुपया लगाए दे है तोरे खाता पे। चला ठीक बा भैया, दुल्हनिया से बताया कि नहीं? हाँ माई, हम वैसे बताई दिए भाई, ते परेशान ना हो। चला ठीक बा भैया, खाना वाना खाई लिया, आराम करा। हमार बेटवा मन लगाए के कमात बा, हमार पतोह बटुअर बटुअर सीधी सीधी धरत बा। लागत बा अब की हमार घर बंगला बन जाए, बंगला। चली बहनी, दुई चार जनी खिया बोली बतलाए आई, तिनची जीवान होई जाए। अरे, ई हमरे खतवा पर 9 लाख रुपया कहाँ से आए गए? अच्छा, झिनकू के बप्पा भेजे हैं। अचानक ही इतना पैसा आए गवा, हमसे बतौबो नाय किहिन। तिनी फोन लगाए के पूछी त। हेलो। हाँ झिनकू के माई। कहो झिनकू बप्पा, पैसा लगाया है का? अरे झिनकू के माई, हम तुमसे बहुत खुश हई। यह जान लिया, इतनी सिरजनी मेहरारू तू मिली है ना, माई एकदम तोहार बहुत तारीफ करती रही। अच्छा चला, रहाई दिया, तोहार माई हमार भला तारीफ करी है। अरे सही रे मोटकी, सही माई तारीफ करती रही। चल ठीक बा, हम ड्यूटी पे हई वहीं, बाद में फिर फोन करब। ए बहिनी, सलिए यहाँ तर 9 लाख रुपया भेज दीन हमरे झिनकू के बप्पा। और चला, 66 हजार खर्चा किहे रहन, वका की जान पूछबे न करे। तकिया के फोन आएगा फिर। अरे, ई तो हमरे बाबू खुआ। हेलो, हाँ बाबू, और बतावा कैसे हया? अरे बच्चा जिन पूछा, जवन विपद परी बा कि तुमसे कही नाहीं पावत हई। अरे का होइगा दादा, बीमार उमार होइ गया का? अरे नाहीं बिटिया, बस ये जान लिया खाली परान नाहीं निकरत बा, बाकी कुल होई जात बा। अरे का भा बाबू, कुछ बतउबा? अरे बिटिया, तहिसे कहइ नाहीं चाहत रहन, लेकिन इतनी मजबूरी परि गई बा कि कहइन का परि जाए। अरे बाबू, कुछ कहबो करबा? अरे बिटिया, सोचत हई कैसे तोरे अगवा मुँहा खोली। अरे बाबू, अपने बिटिया से इतना तू तिखारत है। कहा बाबू, जौन कहइ क होए। अरे बिटिया, कैसे कही, हमरे डेरी लागत बा तुसे कहतउ। अरे बाबू, जौन कहइ क होए कहा, हम तोहार औलाद होई, आखिर हमसे ना कहबा तब केसे कहबा? अरे बिटिया, काउ बताई, 1 लाख तुसे लिहे रहन ना, और 2.5 लाख हमरे लगे रहा, तो 3.5 लाख लगाई के ट्रैक्टर निकाले रहन लोन पे, और किस्तिया भरी नाहीं पाएन बच्ची। अरे दादा, मइयो में हमरे बियाहवा परा बा, तिनची पैसा व्यवस्था कइ दिहा। अरे बिटिया, पहिले हमार दुखा तू सुनतू, ओकर बाद में देखियो। अच्छा बतावा बाबू, बतावा। ए बिटिया, लोनवा नाहीं भरी पाएन, और एजेंसिया वाले आइ के ट्रैक्टरवा उठाइ लइ गए। अब कहत है 9 लाख जमा करा तब ट्रैक्टर दियब। ए बिटिया, यह कहत है गवइहा कमात है बढ़िया पैसा, हुआ तो 9 लाख रुपया दइ देतू। हो बाबू, अगले महीने में हमरे देवरे के बियाह बाटे, और तुहका पैसा दइ दी, तू दइ पावा कि ना दइ पावा? ट्रैक्टर के किस्त भरी नाहीं पाया, तो हमार पैसा कैसे लौटउबा? ए नाहीं बिटिया, गन्नवा कुल पठाई देहे है मिलिया पे, बिहान पैसवा मिली जाए और बिहाने हम तहिका कुल पैसवा दइ दिया। जा बाबू, का बताई, तू तो हमका गजब माया जाल में बझाए है। अरे बिटिया, यह लास्ट दाएं तुसे और कहत है, यह हमार मदद कइ दिया, ट्रैक्टरवा हमार मिली जाए, हम कमाए के तुरंते तोहार पैसवा दइ दिया कुल। जल्दी कर बिटिया, जल्दी कर, जल्दी से पे कइ दे, हम जाई ट्रैक्टरवा लौटवाई लाई। चला ठीक बा बाबू, हम 9 लाख रुपया पे कइ दिया थई। हमरे घरे केहू जानत नाहीं ना, और जैसे केहू जानत नाहीं ना, वैसे केहू जाने ना पावे, एटीएम पे पैसा पहुँचाई दिहा। अगले महीने में हमरे देवर के बियाह बा। अरे ठीक बा बच्चा, हम तुरंते गन्ना पैसा आए, तुरंते हम तहिका दइ दियब। तो पे मार जल्दी फोन पे। अच्छा ठीक बा बाबू, देखा, मार दिहन, गवा। हाँ, हाँ बच्चा, आइगा, आइगा। रख फोन, रख, रख, धर, धर, धर। अच्छा बाबू, सुना, सुना, सुना। अरे धर फोन, धर, धर, बाद में जौन कहे क होए कही। अरे रह जा बाबू, सुना, सुना। अरे बिटिया, अबहीं हमरे लगे टेम नाहीं ना, धर फोन, बाद में जौन कहे क होए कहे। अरे बाबू, सुनबा। देखा, फोन काट दिहिन बुढ़ऊ। पैसा लिए के रहत मार फोने फोन किहे रहत रहे, कटतई नाहीं रहे। अब जैसे पैसा भेजन, तैसे दन से फोनवा ही काट दिहिन। जाना बहिनी, कमाए वाला दूल्हा पाए है, अपने बाबू के ट्रैक्टर जाए से बचाए लिहन। ए पतोहिया हे, का आय अम्मा, बड़ी खुशी है? अरे बड़की खुशी वाली बतिया आटे, परसों बेटउआ हमार आवत बाटे। हाँ, परसों आवत है? अरे मोटकी, काहे मुँहा बाइल है रे? तहिका नाहीं खुशी बा का? अरे नाहीं अम्मा, हमका तो अपार खुशी हुअति बा, लेकिन हमसे बताइन नाहीं फोनवा कइके कि हम आवत हई। लेकिन हे अम्मा, तुहू का जनी का पगलाई लागियो। अरे अबहीं रहइ दे होतू, कहि दे होतू एक आध दुइ साल और कमाते, तिनची और पैसा होइ जात, त बढ़िया बम्पर घर बनवावा जात। आ देवरे के बियाह परा बाटे, त बतावा, अतने रुपया में घर बनवबू कि बियाह करबू बेटवा के? अरे दुलहिन, बेटवा हमार जब से गा बा तब से कमाए कमाए भेजत बाटे। पिछलो कुल बटोर के धरे है बचाई के, और 9 लाख फिर भेज दिहिस। एतने में तो दू दू बियाह होइ जाए, घरो बनी जाए। अरे चुप रहा अम्मा, उ पहिले जमाना जाए दिया, सोचती है कि ई लाख 2 लाख में बियाह निपटाई लेबै। अब तो 4 लाख का खाली गहनवे लागत बा दुलहिनियन की ताईं, 4 लाख गाड़िन में लागी जाए, और दुनिया भर का खर्चा औरो रहे। ठीक बा, बियाहवा भर का थइये बा पैसवा, बियाहवा होइ जाए तबे कुछ होए। हाँ ठीक है बा बूढ़ा, तू ही मने बढ़ाए है ना भाई, 2-3 साल औरो कमाते। बतावा भाई, 21 साल भवा कमाए गए, तुरंत बलाई लिही। अरे मोरी माई रे माई, अब हम काव करी? हमसे बिना बताए चला आवत है। अब अपने बाबू के लगे चली, हम फोन करी और पैसा मांगी, नाहीं होइ जाए बवाल। हेलो, हेलो, हेलो। ये बहिनी, हम हेलो हेलो का जनी काव करत हई, ई तो फोनवे स्विच ऑफ बा हमरे बाबू का। अरे मोरी मैया, अब का होए बहिनी? अगर आए जइहे झिनकुआ के बापा, पूछे लगिहे पैसा कुल का होइगा, तो हम काव बताउब? अरे मोरी माई रे माई, अब हम काव करी? बिहाने में अमैया है, अब कहा बुढ़िया से कि नैहरे जाब, तब जायु ना दे। अरे मोरी मैया, अब काव करी? अब तक जौने झमेला में बाझी गयन। हे भगवान, अब तू ही बेड़ा पार करा। माई, ए माई। अरे हमार लाल, तू आई गया? अरे मोरी मैया हो, ये तो आजा आई गए। पाए लागी माई। जिया नीके रहा भैया, खुश रहा। अरे माई, ई बताओ, हाल चाल घर के सब बढ़िया बाय? भैया, हियाँ सब बढ़िया बाटे, बस इहे शादी ब्याह की तैयारी करे के बा। बस माई, वही ताई हम एकसरी उपाय की। और हो झिनकू माई, भले है यो? चला ठीक बा, पैसवा पौतिन रहू, भले रहबे कर। अच्छा सुना, एक काम करा, लावा पासबुक दिया यही लागे, और जाई पहिले पैसा निकलवाई लाई, तब वही लागे दूसर काम करी। एक महीना में घर बन के रेडी होइ जाए, बियाहे ले बढ़िया रंगाए पोताए के फिट। ए, अबहीं अउता है हमार थका माना, पहिले कुछ नहाए धोए लिया, खाए पी लिया, आराम कर लिया, तब जाया पैसा निकाल। अरे खाए नहाए तब हइये बाटे, लेकिन जौन सबसे ज्यादा जरूरी बा, पहिले लावा वका करी। अरे रहे दिया थे, अब्बे जाया, बिहान उहान जाया, का आज मार आफत के है? चला पहिले नीक नीक खाना वाना बना बाटे, पूड़ी उड़ी छनी बा, पहिले खा अरे महाराज, खाब तो हइये, अब घर आए हई तो खाबे करब। बढ़िया किहे हो, पूड़ी उड़ी छानी लेहे है, लेकिन पैसवा इकट्ठे ना निकल पाए और रोज रोज बैंकवा ना खुला रहत। लाओ पहले पैसवा निकाल लाई, तब आराम से अस्तिलई बैठ के नहाई धोई, खाई पी, आराम करी। नाही, हम ना जाए दिया बैंक वंक। पहले चला खाना वाना खा, आराम करा, तब वही लगे जाए बैंक। अरे झिनकू के माई, तू समझा करा, हमें बहुत जरूरी बा, नहीं बयाना बट्टा कुछ दई ना पाउब हम। न ईंटे मिले टाइम पे, ना मोरंग मिले, ना सीमेंट मिले, कुछ मिले ना। मिले चाहे ना मिले, हाँ, पहले चला खाना वाना खा, तब वही लगे जाके बुक किहा। अरे झिनकुआ के माई, ते पगला उगलाई गए है का? अरे अबहीं हम चौराहा पे उतरन है तो वहीं चाट वाट खायन है, छोला खायन, चाट खायन, पानी पियन, खाए पिए मस्त हई हम, हमार टेंशन ना ली। जा पासबुक लेके आओ, जाई हम जौन करे के बा ओका करी। हम ना दिया पासबुक वासबुक। अरे दाई ना दे, तू जब कहा तो बात, अब का जिद बांधे है, जवन करे के बा तवन कई डरावे, अबे नहीं तो कुल करे धरे के बा। देखत है माई, कब से मांगत है, ये सुनती ना। कहत है अब दोबारा हमका ना कहा परे, झट से लेके आवा। अरे मोरी बहिनी, अब कौन बहाना मारी, खाता में तो एको पैसा ही नहीं ना। का भा रे मोटकी, काहे ना जाती लेके आ पासबुक? अरे झिनकू बप्पा, कौन पासबुक लेके आई, पासबुक में एको पैसा ही नहीं ना। अरे रमवा रे रमवा, का कहे रे मोटकी, खतवा पैसा ही नहीं ना? अरे अबहीं 9 लाख भेजन है, और जब से हम गा हई कमाए, तब से हर महीनवा 60,000, 60,000 भेजत रहन है, कुल रुपयवा का होइगा? झिनकू बप्पा, तू से बतायन नाय है, कुल पैसा अपने बाबू के दे दे है। का कहे रे मोटकी, काहे को उनका दे दे? पहले 1 लाख मांगी नहीं तो ट्रैक्टर निकलवाइन, वो लोन पर, तो के लोन नाय भर पाइन, तो 9 लाख फिर मांग लीन, कहिन कि ट्रैक्टरवा चला गा बाटे एजेंसी में, जात हई छोड़ावे। तो जवन कुल पैसा बचा रहा, वो दे दीहन है। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, देखत है माई, कहत रहे कि हमार पतोहिया बड़ी सिरजनी बाय। अरे पैसा दे है अपने बाबू का, हमार बाबू दे दई है, कहे है। मोटका, बिहाना से हमें काम चालू करवावे के बा, यही लागे अपने नैहरे चलो और तुरंत पैसा कह दिया हमें दिए। हाँ ठीक बा, चला। हाँ चला बड़काऊ, चला, हमरे सब चला। जा मोटकाऊ, हम तो तोहरे ऊपर बहुत विश्वास करत रहन, लेकिन तू तो घर गोड़नी नहीं करी। बाबू, ए बाबू। अरे का भा रे बहिनी, कैसे इतना उदास है? तोर बुढ़िया मरी गई का? तोर खटिया निखर जाए, तू ही मरी जा। अरे दामाद जी, तू आए हैं? अब आवा, बैठा बैठा, चला कुछ चाय नाश्ता करा। ए ससुर जी, हम हियाँ बैठे ना आए है, चाय नाश्ता का भाड़ मा, पहले हमार पैसा लौटावा। अरे दामाद जी, काहे इतना भड़कात है? चला बैठा, अंदर में बैठा, आराम से चाय नाश्ता करा, आराम से बात होए। अगले महीना में हमरे भाई के बियाह बा, हमें बिहाने से काम चालू करवावे के बा, और तू कहत हा चली हम आराम से बैठी, हम चाय नाश्ता हम ना करब, हम खाए पिए है, और खाली हमार पैसा लाइके दिया और हम जाई। अरे दामाद जी, ऐसे कैसे तुरंत हम पैसा दे दी? महीना 6 महीने का मौका दिया बा। बिल्कुल ना, हम 6 महीने का मौका ना दी, हमें तुरंत पैसा चाहिए। अच्छा चला ठीक बाटे, 4 महीने का मौका दिया, 4 महीने में हम लौटाई दी। 4 बार महीना ना, हमें तुरंत पैसा चाहिए। चला ठीक बा दामाद जी, 2 महीने का मौका दे दिया बा। बिल्कुल ना, हम 2 महीने का मौका ना दिया, तुरंत पैसा दी। अरे तुरंत कैसे पैसा दे दिया? चला ठीक बा, 15 दिन का मोहलत दिया, 15 दिन में हम जुहाई दे दिया। 15-15 दिन ना, हमें अब्बे पैसा चाही, तब्बे चाही। ससुरऊ नहीं के का हुआ, हम झाड़ी लगाए है, तुरंत हिलाए के दे दिया भाई। कब से कहत है कि कुछ दिन का मोहलत दिया, हम दे दिया पैसा, तो कहत है नाही, अब्बे चाही, अब्बे चाही। ए बेटउआ, तनी हियाँ आव तो। का बा जीजा, का बा, बहुत ऐठत हा? अच्छा, अब हमरे पैसा लइके धइ लिहा, ओकरे बाद कहत हा हमहीं ऐठत है। अरे तो 6 महीना, साल भर का, 2 साल का मौका दिया, तब पैसा दे पाउब कि वैसे तुरंते तुहे दे दी? हमरे मूड़े पर कार आए बा, हमरे भाई के बियाह करे के बा, घर बनवावे के बा, और तू का 6 महीना के बाद तू हमका पैसा दिया बा? तुरंत हमें पैसा चाही। ससुरऊ जवन मार मारब ना कि भागे रह न पउबा, जा, ना मिले पैसा। हाँ, अबले तो कहत रहन कहूँ से जुहाई जुगताई के दऊ दियबै, लेकिन अब एकदम न दियब, अब पैसा दियबै न करब, का तू कई लियबा? अरे मोरी मैया, हो देखा, चुअरी ऊपर से सीना जुअरी, पैसा ले लिहिन हमार, ऊपर से दादागिरी देखावत है। दादागिरी ना, अब्बे जवन मार मारब ना कि भागे रह न पउबा कुली घरे। अरे हे बाबू हे, ई का कहत हा? पैसा मांगे, पैसा हम दे दिहन, अब दिए के बेरी ऐसे मेर कहबा? देखा दिन आए हो इनके सरऊ के कौन मेर बात करता है, इनका तुरंत कहाँ से हम पैसा दे दी? तो बाबू हम तुसे बताए दे रहे ना कि अगले महीने हमारे देवर का बियाह बाटे, तू तो कहे रहा गन्नवा बेच के दे दिया भाई। हाँ तो भाई गन्ना पैसा नहीं मिला तो कहाँ से दे दी? कल्ले में अपन इज्जत चाहा तो निकल लिया हियाँ से, जब हमरे पैसा होए तो हम दियब, नहीं संतोखे मान लिया। अरे मोरी मैया रे मैया, ये न कई बेईमानऊ का दिया खा। अरे ये बेईमानऊ तो जवन धोखा करिन तवन धोखा करबै किहिन। ई हमार मोटकी जवन बा भैंसिया, सबसे बड़ी घर फुकनी तो इहै बा। हम तो एकरे ऊपर बड़ा विश्वास करत रहन, लेकिन ई तो मारिस एकदम हमार घरे बिलवाई दिही।